अम्मा? पता नाई कहाँ चली गई। कहे रहेन मुँह अम्मा से, सझवे जनाए दिहे रहेन कि बिहान नहाए खाए, बिहान नहाए खाए, लेकिन यह लुकात है यहाँ से वह कि नहाए का ना परे। चलित है, चलित है ललकी, और दखिनहिया के बोलाए लाइब, अब ओकरे बाद इन्हें पकड़ के आज इन्हें के हथवा गोड़वा बांध के चाहे इन्हें नहुआए परी, लेकिन आज इन्हें नहुआइब। बूढ़ा बताओ, जब से उ ठंडी लाग है, तब से हमरे बूढ़ा के नहान नाई बना है। बताई दियो, नवंबरवे से नाई नहाए हैं। बताओ, देहिया में कीड़ा पड़ जाई कि नाई पड़ जाई? हाँ? ए ललका, ललका, ए दखिनाहा, दखिनाहा, अरे हमरे बूढ़ा का देखियो है, यहाँ आई ही कहूँ। का भय बड़की जीजी, कहाँ चली गई तोहार बूढ़ा? झगड़ा वगड़ा भय है का? झगड़ा नाई भय है बहिनी। अरे बूढ़ा हमार बताओ, जब से ठंडी लाग है तब से उनके देही पे पानी नाई परा है। और आज उन्हें कहे हम सझवे जनाई दिहे रहन कि बिहान सुबेरे अम्मा नहाई लिहो। अब बताओ, यह जुन बनाई उनाई के छुट्टी पाएन है, पानी गरमाई धरेन कि चलो अम्मा नहुआई दियाई। और हो देखो यार वहाँ वहाँ लुकात ही। बताओ, ऐसन केहू के सास होइहैं? ऐसन केहू के सास नाई होइहैं बहिनी कि अत गरम गरम पानी पावे तब नेम ना नहाए। अरे देहिया में इतना खजुली मचाए रहत ही रतिया भर, खबर खबर वही बगली खजुआवत ही कि जू कचाए जाता है। और जहाँ जात ही गन्हात ही झौलाही झौलाही। ई नाई कि दुई लोटा नहाए ले, गोड़वा हथवा धोवत ही त नाई ठंडिया लागत है। और दुई लोटा भी देहिया पड़ जाई तो देहिया कट जाई, कनरा लाग जाई बूढ़ा के हमरे। लेकिन हमार बूढ़ा जैसे ही। अरे बड़की जीजी, तोहरे बूढ़ा का तो हम जब से आए हन, तब से एक दाईं भर ठंडी में कहूँ नहाए लेथी तो नहाए लेथी, नाई तो हम जीजी देखेन नाई उन्हें कौनो। आज हमें 15-16 साल होई गए आवत जात, कहियो उन्हें ठंडी में दुई चक्कर नाई नहा देखेन। और जैसे बड़की जीजी वही हई, वैसे वैसे उनकै बिटिया ही। अरे निहाइत फूहर ही, अरे वह बूढ़ पुरनिया हई तो उनकै चलि जात है। बताओ, बताओ, फुलगेना वैसे हई। अरे जहाँ जइहैं बड़की जीजी तहाँ देखो कौन हाल होत है उनकै। अच्छा हे बहिनी, हे ललका दखिनाहा, तनी हमरे बूढ़ा के हेरवावे में हमार तनी हेल्प करवाई दियो बहिनी, और नाई अब हमार पनिया सेराई जाई तो हमें फिर से गरमावे के परी। अरे बाप रे, अरे बाप रे, आज तीनों मिली लागत है, मिलके नहुआई दिए हैं। वह टोला गए रहन भागी के, अब जात देखेन दूनों हेरत तीनों गई हैं, अब भाग के आइत है। अब कहाँ लुकाई दादा, अब कहाँ लुकाई? लागत है कि आज नहुआई दिए हैं तीनों मिली हम्मे। अरे बाप रे, तनी मैलिया रहत है देहिया पे तो कम ठंडिया लागत है। अरे बाप, स्वेटर साल के तनी कम लागत है काम। अब का हुई, लुकाई जाई दादा, कहूँ लुकाई जाई, नहीं फिर आई जइहैं तीनों मिली। भतार काटिन तीनों मिली, हमरा जो का जहमत होई गई ही, के जाने कहाँ से। हम नहीं नहाई थे तो उनके के जाने का पिरात है। हे दादी, तू यहाँ लुकाती हो? हमार मम्मी तुहे गई ही पच्छू टोलवा हेरे। अब तू चलो नहाए लो, काहे नहाए खातिर भागत ही एतना? रुक जा, अपने मम्मी गोहराई थे, रुक जा। ए सुनो कल्लू, हियाँ आओ, बताई तुहे एक ठो बात, हमरे लगे आओ। का दादी, का बोलावत हियो? देखो कल्लू, अपने मम्मी से बतायो ना, बतायो ना कि हम कहाँ जाइत है। जाइत है तुहे खत्ती हम लालीपाप खरीदे, और बतायो ना, अगर बताई दियबो तो तुहे कुछ नाई दियबे, और नाई बतइबो तो पार्ले बिस्कुट दियबे, लालीपाप दियबे, बूमर दियबे, और मारे कुछ चॉकलेट दियबे, लेकिन मुँह खोलेउ ना हम कि कहाँ जाइत है। कहो बूढ़ा, तुहे खत्ती हम पानी गरमाए हन नहाए खत्ती, लेकिन तोहार नहान नाई बनत है। आ? तुहे हम कहाँ कहाँ हेर के आई थे, यका तुहे नाई अबहीं पता है। तू नहाए खत्ती लुकाती हो कोने कोने। आ कलुआ का तू टाफी चॉकलेट और लालीपाप का लालच देती हो कि बताए ना। चलो यही लागे बूढ़ा, चलो, चलो यही लागे तू नहाओ, चलो यही लागे नहाओ। आज तू जाबू कहाँ? आज हम तोहरे तीनों जनी हमरे पकड़ के तुहे नहुआई। आज लागत है कि आज तीनों मिली मनिहैं नाई, तीनों नगिनिया हम्मे नहुआई दिया है। के जाने का इनके लोग का जात है, हम नहाई चाहे ना नहाई, लेकिन ये लोग के मूड़े पिरात है। हमरे इतना ठंडी लागत है दादा, अब हम कहाँ लुकाई? अब हमार लुकाए कहूँ चांस ही नहीं बचा, तीनों नगिनिया पहुँच गई।